जिंदगी ऐसे जियो कि अपने बाप को भी लगे हमने कुत्ता पाला है, शेर नहीं। जब देखा मारत रहबे। का बा ही होता? का बा होता है, हैं? जा, चला जा अपने घर, बता देता ही। जा, ठीक है, हम। अरे, मैं कहाँ? होश में होइ जाए, बता देता ही, दिमाग सही कइके बोले, नहीं तो ओका ऊपर से नीचे तक छोल ही डाउब। भैया, बात थोड़ो जो छोल देबे उनका। सही दिमाग कइके बोला, दिमाग ना खराब करे, वैसे बहुत दिमाग खराब है। का बाबा? का बा का, हमका तोका लफंगा कहत है। कौन आटा कही, बतावा तो बताई उनका। वाह नहीं, फलाने के नाथ भगा हाँ। अरे उनका देख लेबे, मिलिए तो। कहो हम तो लफंगा ही? ना लफंगा नहीं कि महा लफंगा तू होबे। ए, दिमाग हमेशा ना खराब करा करा। आज इनका सबका लायक बन के दिखाउब हम। चलत बताई थी। छेड़ी बाबरी के भूसा खाए तनी के, चूनी चोकर बचत के, दूध दे हचक के। कहो, ये छेड़ी बेच के लायक बन गया? अरे यार, रुका तो रहबे, कोनो ग्राहक मिले त बताई। क्या वहाँ हो छेड़ी के लेवैया? रुका हो भैया। का बा हो? कितने की लेबे बकरी? बकरिया यार, 1000 रुपये के देब। अरे यार, कुछ कम लगावा। तो 999 रुपये के ले लिया। 999 बताओ था। अच्छा चलो ठीक है, ऊ 700 रुपये दे, लइ जा। 700 ना यार, तनी और कम करा। कितना देबे? 500 देब। 500 बस? हाँ। आ यार, छेड़ी इतना दूध देत ना, तू एक दो दिन में दूध बेच लेबे ओकर। अरे लेकिन भाई, पैसा उतना है मेरे पास है तो। चला ठीक है, ले। मजबूरी के नाम महात्मा गांधी है भाई। ले। असली है बे? तब का नकली दिखाता है? अरे बजरिया में नकली चलत ना। चुप रहा, चलत बताई अब। चल। का हो, छेड़िया कहाँ ले आया हमारी? कहाँ पाए छेड़िया ई? किस्त है, खरीदे है का भाई हम? अरे कैसे खरीदे है, बताओ बे? अरे दू लौंडा जात हैं, जौन चश्मो लगाए रहन हैं, उन्होंने देहेन हमका। अच्छा, महंगू के भाई हन का होए? इतना तो ना जानी था। कितना खरीदे ने? अरे हमू पकड़ाओ, बताई, खींचा ना तू। 500 खरीदे ने? हाँ। बतावा ता, चोरी के सामान खरीदबे? हाँ यार, हम उनसे 3 घंटा होइ गया हेरते का हमका। पकड़ा 500 रुपये ली, दे दे उनका। चोरी डकैती आए है फान है। कहो, एका का करबे? ले, एका फसावत बतावत ही। यार, लड़की थोड़ो है, एका जौन है यार, फंसा लेब। अरे यार, मोबाइल एमा फसावा, वीडियो बनावे का है। अच्छा। हाँ। लावा दे, हम खोली, सहूरो ना आवे तोहरे। ला, मोबाइलिया दे। ले। ये बतावा, डायलॉग करबे कि शायरी? डायलॉग रहे। अच्छा, ठीक है, करा। चली? हाँ, रेडी? हाँ। एक्शन। कुतिया, मैं तेरा दूध पी जाऊंगा। कुतिया ना जाता है। तब? कातिया, तेरा खून पी जाऊंगा। अच्छा। अच्छा, चलो, दूसर का कहा। रुका, करते ही। चली? हाँ, रेडी? हाँ। एक्शन। जिंदगी ऐसे जियो कि अपने बाप को भी लगे हमने कुत्ता पाला है, शेर नहीं। का उल्टा पुल्टा कहत रहत है तू? का मारता, समझा ना पउते? समझाई का यार, जब तोका ना करो तो कौन एमे फेमस होबे तू? राय दे, हम ना करब, बक। जब देखा मारत रहबे। का बा ही होता? का बा होता है, हैं? कुछ ना भैया। का वाई लेके आए बाटे? कुछ ना। काम धाम एक पैसा के नहीं, हियाँ आए बाटी रील्स बनावे। या नहीं लिया काहे न हमका? अरे! नहीं भाई, हम ना लेके, नहीं लिया के हैं। वहाँ भैंस चरावे जाए क्या है? चला ठीक है, आवत है। भैया, वो जानता है एक बात? का? यार, बकरी चुरा के एक तब लेके आए हैं। अरे, हियाँ, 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 हियाँ। बचिए भाई। हे, हे, रुका। हमरे भैकरस का बताया तू? अरे भैया, यार, मुँहे से निकल गया यार भैया। कैसे मुँहे से निकल गया यार? अब जी भी अब छटकिन गए तो का करी? छटकिन का का करी? देखे इतना मार खात रहे, देखा था जान सांग लाल हो गया है। काहे चोरिये करे लागे फिर ना? अरे यार, ओका हम जानत रहे चोरी के यार, तू जानत रहे ना, वो इतना जानत रहे नहीं। सही है भैया, गलती हो गई अब। अब इतना मार खाए नहीं, अब घरे जाब तो देखा का होत है। का करी? रुको भैया, तनी फोन आवत है एक ठो। बतला लिया। हाँ, बोला। का? भाग गऊ? काहे हमका छोड़ के चली गऊ? का भा भैया? यार, हमार गर्लफ्रेंड हो यार, भाग गए यार। गर्लफ्रेंड भाग गए? हाँ। आज तोके एक बात बतावत ही। बताओ भैया। जौन देखा, दिल के भी रंग लाल होत है और खून के भी रंग लाल होत है। हाँ, हाँ, हाँ। होत कि नहीं? हाँ, लाल होत है। और जैसे कहा गया है ना, बंदूक से निकरी गोली, हाँ, और लड़की के मुँह से निकरी बोली, हाँ, अक्सर आदमी घायल हो जाते हैं। सही कहा था यार भैया। एक ताई कहा गया, लड़की की बोली पे ना जावा करा। ठीक है भैया, आज हम जाबे न करब। हाँ, मार खाई भल भिन से गाँव भर में डुग्गी पिटवाई दे। हाँ। हाँ, कह दे लायक आवत हाँ। चलो ठीक है, मैं पिटवा दीन फिर। हाँ, और स्टैंडवा कहाँ रखे हमारे? स्टैंडवा चोरा के रखे है। चश्मो? दुन्नो चोरा के वो घासी के नीचे। हाँ, आज से वीडियो बनाए तो भैया ना जान पाओ, नहीं बहुत मारत है ना, देखा कितना मारिन। चलो ठीक है, हूँ चला गो ले ले ना चोरा के धरे। तू मार खाया कि नहीं? नहीं, बच तो गए हम भाई। तू बच गया सारे, नहीं कि हमका फंसाए दे जौन आटे, मार खाए इतना हम। अब का करिए, जीभ है, छटक गए जीभ, बोल दिन। चला आवा चली। चलो। एक ऐसी धरे यही। एक ऐसी रखे है? हाँ। और सत्यम भैया का करता है? कुछ नहीं यार। यार तोरे दोस्त हमका कभो न मिली हैं। काहे? अरे यार, हमारे साथ दोस्ती ऐसे है ना, जैसे मोबाइल और पावर बैंक के। वो कैसे? अरे यार, जौन आटे देखा, पावर बैंक मर जात है, पर मोबाइल का जीवन दान दे जात कि नहीं? वैसे ठीक है, जब हमरे लगे खूने के कमी हो जाए ना, तू हमका आपे खून दे दे। बस यार, नहीं, तोहर बीमारी है, बक। बीमारी ना है बा यार भैया, एक मतलब हमारा दोस्ती ये इतनी रही है। और का, बीमारी उमारी हम ना लेब ता खून सुन, बक। हमार ले ले। तोरे खून हुआ है? हाँ, वो अंगूर अंगूर खाई थे। मच्छर के जात। देख ले प्रेम भाई, का कहता, हाँ? ठीक है, कहता है तो मच्छर कहता, अगर हम होइत ना खटकिरुए कही। ओहो, बहुत सही। देख ले, तू हमरे साथे हो कि ये करता है। तू हमका जौन मार खवाया उ ना है। गर्दा कह दे, गर्दा। और ज्यादा ना बोले, बता देते हैं। काहे ना बोली? चला, हमार दोस्त हन, गरमा ना। मांगू, ए मांगू, आ तो भैया। का हुआ, चिल्लाए के बहाय देता? कहाँ गए भैकरा तोहरे? भैकरा यार, कतौ का होइहैं, हम भैकरा ठेका ली नहीं का? हमार बकरी यार चोरा के लइ गए, बेच लेहन सबे। का करी, का करी? अरे मारा पीटा ना, बोलाओ उनका, समझावा कि तो डांट दे। यार, मारे पीटे ही, अब का करी, जान से मार दी? तो मतलब वो चोरी करके बेचे हमारे? अरे तो यार, अब करी का हो, बतावा। मतलब हम गलत कीन जो रहन दे आए तोहका? नहीं, गलत ना करे भैया, देखा नाराज होई के जिन जा। हाँ, तो बतावा। अरे हमार कहे के मतलब बा, मान ला छोटवार भाई है हमार। हाँ। अरे अब गलती होत, सबसे होत है। अच्छा। हाँ, गलती करे यहाँ, ओके पैसवा तोहका हम देवाए देब। हाँ, तो ठीक है, मतलब उनका बताए द्या थोड़ा ठीक से रहवा करिहैं। अरे तो का खराब है का? अरे यार भैया यार, पहले बताओ चोरी करिहैं का हमरे घरे आया है? नहीं, चोरी ना करिहैं। हाँ। मतलब समझाए दे। हाँ, तो समझाए दे, अब आज के बाद ना अइहैं घरे। हाँ। गलत काम करे ना अइहैं बस। ठीक है। घरे आई यहाँ रहन लइके हमका लागत है यार, हुआं बताइन दे रहे, मारो खाए रहे, हियाँ अब और मार खाए हुए। और चोरी कर फिर? चोरी कर, अरे यार लायक बनेगा रहे है। लायक बन गई है, चोरी के कर लायक बनबे। भाई ये खूब बिगड़ो हाँ भाई, देखा आज धुलाई होती नहीं है, खूब होए यार धुलाई। का करबे? ऐसे करे, चला भाग चला जाए, अब लौटे एक दो महीने बाद। चलो, चलो। चला। चल, कहाँ भागी यार? चल, चल। इतने भगा जात रहन। क्या देखा? अरे देखा तही यार, तनी बात करे दे। बकरी चोरी करे बाटे, आए बाटे घरे, तोहका जैसे जैसे करब वैसे करे जाए, ठीक है? ठीक है। करे? हाँ। का करे बकरी इनके चुराए? बकरी ना चुराए इनका। कहो। अरे यार, चुराए रहता हो, का चुराया तू? तू हमका चुरावत देखे है? हाँ। कहाँ देखे है, बतावा? अरे लौंडवा बताइस नहीं। कौन लौंडा बताइस? जौन बकरिया लीन हम। अरे यार, फालतू के इल्जाम ना लगावा करा, जानते कि नहीं? अरे यार भैया मांगू, सही बात या पूछा, झूठ बोलता हाँ। ए, पूछा कौन लौंडा या हमरे सामने ले आवे? नाम बताइस है? हाँ, नाम बताए हाँ। का नाम बताइस है? सचिन है। करे, सही में करे रहे चोरी, पहले बता सही से। ना कह रहे हमें, झूठ बोलता हाँ। का करे उनका ना लिया क्या, तू बतावा। अच्छा मान ताई, हम ते करे रहे हैं। हाँ। इनसे गलती मान ले, इनसे गलती मान ले, जान ला माफ कर देनी है। चला ठीक है, तू आपे बकरी फिर से बचा ले, तू जानी। तो आ फिर, ई तरह तो अरे यार, मारा जिन, चोरी ना करत यार, तो बात बोकरी के बात करता, का घरा छोड़ के चला जाई हम? अरे, हमार कहे के मतलब रहन कि आपे बकरी बचाए ले, हम ना चुराए रही है। नहीं भैया, घर और छोड़ के न जा, बकरी केस मैटर है, अगर ई लेहे होए ना तो हम ऐसी पैसो तोका देवाए दे। हाँ, बस ये सोच सकत है। चल, गोड़ धर पहले। जा, चला जा अपने घर, बता देत ही। जा, ठीक है, यहाँ मत। अरे, मैं कहाँ? हट! कैसन? अब तू मिले तोका बताई थी हम। का बतौबे? वहाँ जवान लपेटा मार, भाग। सुकून से घर छोड़ के ना भागे देंगे।